अरे, आपका जूता भी गंदा है, साफ करवा लीजिए, बहुत बढ़िया साफ करता है। हाँ, साफ तो बढ़िया करता है। ए, इधर आओ। साफ करो, साफ करो भाई। आप चलें, हम बस साफ कर दी थन। हाँ, ठीक। पालिश वालिश मार दी थन। ठीक सुभाष भाई। हाँ। हट। इधर का लखत बे? उधर काम करो, ठेला लेके जाओ। बस दिन भर यही सब किहो, तब तोहार से कोई काम नहीं सही यार। उनका ढो दी, तू आओ उधर, एक किनारे आओ, बताई। गू खाए हो सारे का, हटाए नहीं सकते हो रस्ता से, बगिर का होई दांत टूट जात। और तुहें इटवा कहे रहे हम सगरो हटाए दियो, काहे नहीं हटाए का? भैया, हुआ लाग गए रहे ना। हुआ नहीं, हिया लाग गए रहे हो। अमितवा हुआ बलाए लग रहा, का हो तोहरे न वजह से सगरो बिजनेस ठप पड़ा बाटे। अब मुंह ना तको, मुंह मची रही है, जाओ काम करो। सारे यही धैनब तोहार बियाह होए, जौने लड़की के साथे तोहार बियाह होए, वहू नसीब फूट जे। तरपासे हमहू का के सगुआई किहन है। ससुर नहीं के इतना दिन से काम पे काम देहे जाता है, बियाह करा के रे, बियाह नहीं कराइन मही। एक दाएं बियाह हो जाए तोहार बताई। Hello. Hello, are you Subhash speaking? Hello. हाँ, hello. Are you Subhash speaking? Speaking माने का होत बे? स्पीकिंग मीन्स बोलना होता है। हाँ, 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 सुभाष बोलना, सुभाष बोलत हैं, बताओ। Your tender is approved. Where are you? Where are you? का? पूछ रहे हैं कहाँ पे हो? हाँ, कहाँ साइट पे हैं भैया, कौन काम है बताओ? Your tender is approved. Tender का? अरे हमें काम करे दो मालिक, तू वहाँ हमें परेशान किए हो। ये एक मिनट, एक मिनट साहब, अंग्रेजी में बोल दो बाटे यार, तू बतला ले भैया, तोहार सैलरी में बढ़ा दिया, 12 में पढ़ा दी बा। पातर पातर बा वैसे, गोरहर गोरहर। काम नहीं करी तो डांटत हो, काम करे लागी तो डांटत हो, करी का हम आखिर? बतला लियो, कम पढ़े लिखे ना, तू पढ़े लिखे ज्यादा हो, बतला लियो मुन्ना। काने, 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 काने लगाओ। Hello. Hello. Where are you? I want meet you. Your tender is approved. My tender is approved. Yeah, yeah. You will come, I am meeting with you. Okay. Yeah, yeah. My ठेकेदार is bastard and donkey. Donkey. ओहो। और okay, okay. Okay, goodbye. का बात है मुन्ना, बहुत बढ़िया फर्राटे अंग्रेजी बोलत हो यार, तू तो ठेका से ज्यादा बढ़िया अंग्रेजी बोलत हो। कहिन कि 9 बजे अउबे, आपसे मीटिंग करिहैं, बातचीत कइके फाइनल करिहैं, आपके टेंडर अप्रूव होइगा बा। हाँ, डाले रहन, डाले रहन मुन्ना। तो इहे बातचीत करिहैं आपसे। लेकिन यार हे, सगरो अंग्रेजी टू अंग्रेजी है यार, ये ठेकेदारी। तो मुन्ना, तू हमसे ज्यादा पढ़े लिखे हो, तो आज तू ठेकेदार बन जाओ, हम नौकर बन जाई। हम तोहार बियाह करा दी भाई, जौन है गोर गोर लड़की बा, 12 में पढ़त बिया। देखी यहाँ फोटोया कहाँ बा ओके? बहुत लल्लन टाप फोटो बा भैया, तो फोटो ले यार पड़ी बाटे, बात बहुत फाइनल होइगे बाटे। देखो यही आए, या, या, या। का भैया, ये तो कैटरीना कैफ हुए, चूतिया बनावत हो फालतू मा। खाए गयो ना धोखा, सबका लागत कैटरीना कैफ पहली नजर मा। तुम पता नहीं हीरोइन कस बा यार ई। भैया टेंशन ना लियो, आपका टेंडर अब हम पास कराएंगे। हाँ, हाँ, हाँ। चलो थोड़ा पढ़ी लिखी हम कम हन, तुमसे ज्यादा पढ़े लिखे हो, तो मुन्ना आज ठेकेदार बन जाओ। पक्का, डन, डन, डन। ठीक है, आपके काम अब हम कराउब। 9 बजे ही है ना? परेशान बिल्कुल मत हो। अब एक काम हम ना करो, तू आज ठेकेदार लियो, हमार पहिनो कोट, एक कोट पहिने रहो, हाँ, हाँ, हम नौकर बनब, हाँ, पहिनो, पहिनो, हाँ। भैया कितना गंधात बा ई। हाँ, गंधात है, पिछली ठंडी में छाटे रहन है। क्या अब लागे ठेकेदार? चलो। चश्मा लगा ली थन। हाँ, लगा ले। जौने आँख से आँख नजर ना मिले। हाँ, हाँ। हाँ, अब लागे ठेकेदार। चलो, आज से हम तोहार नौकर हैं, जब तक ठेका ना पास हुए। काऊ भितुइया चपका हो, ठीक से उया चलो, लागे ठेकेदार हो। या भितुइया फिर मुँह बनाए। अरे। अगर ठेका ना मिला ना तो पटक के मारे का जान लिहो। लियो, तोहिन बन जाओ मालिक, हम ना बन पाए। अच्छा, अच्छा, ठीक, ठीक, चलाओ। कहित बा हम सब संभाल लेबे, लेकिन 12 में पढ़ा दिबा है। हाँ, 12 में तो पढ़ती नहीं। चलो, चौड़िया चलो। का बा भैया, आप काहे मारे हो? तू हो ठेकेदार आदमी, तोहार औकात है बड़ी, हम हुई लेबर आदमी, हमार औकात है छोट। अगर तोहरे बगल लेबर बैठत बा, मार जो थबड़ा गिर जा, मुँह पे माटी खा सारू। इसे ठेकेदार बनी है ये। चल के उधर बैठो। हाँ, यही एटीट्यूड चाहिए ठेकेदार के कि लेबर आदमी के अपने बगल बैठे ना दे सार। अब हमें टेंडर मिल जाए भैया। कही थन चल के उधर बैठो, तोहार छोटी औकात है, मालिक के बगल नहीं बैठा जाता है ओ भैया। वह टेंडर वाले आइगे, टेंडर वाले आइगे, वाह। आइगे? वह टेंडर वाले आइगे। आइगे? हाँ। आओ जी, आओ जी। आओ जी, आओ। ससुर रह के इधर रहो। आइए, आइए। ए, नहीं हो सुभाष ठेकेदार। ए, सुभाष भैया। ए, ए, गड़बड़ भैया। हम कहें ना कि आज हम ठेकेदार ना आए हन, उ जौन लौंडा हमरे खियाँ रहत रहा, आज ओका ट्रेनिंग पर रखे बाटे। हाँ। देखी तना का कस्टमर डील कर सकत है कि नहीं भाई, कहूँ ठेका मिले, कहिया सीखी है? हाँ, हाँ। हाँ, तो उन्हीं के ठेकेदार कहा के बात हो। दूरदर्शी सोचत हो। हाँ, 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 आओ। ए, ठेकेदार कौन है भाई? वह भैया हुए। अच्छा। हम ना होई, वही हुए, कोट वोट पहने हैं। ये नहीं हुए। आप हैं ठेकेदार? हाँ। हाँ, हम ही हैं। I ask this, how many labor, how many bricks want in this project? हाँ, tell me, tell me. का कहत है बे? पूछ रहे हैं कितने लेबर लगेंगे और कितना मटेरियल लगेगा। हाँ, 15 लेबर लगी है मालिक, और तीन ट्रक गिट्टी लागे, और दो ट्रक मोरंग लागे, और एक ट्रक बालू लागे। कौन है, बहुत परेशान कर रहा है ये। यहाँ हो। किनारे होइके बैठो, सर आए हुए हैं, उनके सामने लिबिर लिबिर कर रहे हो। है कौन ये? लेबर लोग हैं, बहुत परेशान कर देते हैं भैया। अच्छा, अच्छा। चलिए, this tender your approved है, but I want, how many times you are working in this project? How many अरे हे ठेकेदार साहब, अरे हमें जाए दियो घरे, हमें 70 रुपया दियो, हम जाए अपने घरे, ठीक है? अबे बहुत जने के रास्ता बताओ, बहुत जने भटका मिलत है। ओके, ओके, ए, ओके। गड़बड़ दादा, कहन 70 वाली हमसे ले लियो, दुई सीसी ले लियो, टेंडर हमार पास हो जाए दियो। अच्छा, अच्छा, ठीक बा, फिर चलो बतियाओ, बता फोन आवत बा। Okay, okay, okay. Hello, yeah uncle, yeah. Okay, okay, I manage, I handle. Okay. Yeah, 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 okay. गड़बड़ा ना पावे मैटर। हाँ, तो please tell me how many time give you in this project? Project, project. मतलब, इसमें हम कितना समय दे सकते हैं इस प्रोजेक्ट में? कितना टाइम आप लगाएंगे? हाँ, हाँ, हाँ। ये तो 3 महीना में कंप्लीट कर दिया साहब हम। कौन है यार बीच में बात कर रहा है ये? 3 महीना लागे, बताओ। तू का कही थन किनारे रहो, किनारे रहो भैया, थोड़ा सा किनारे हो जाओ। 3 महीना। 3 month. How many want you in advance? कितना पैसा एडवांस में दे सकते हैं? हाँ? या, या। 40 लाख, 40 लाख, 40 लाख। तो 40 लाख? हाँ। अरे वसे नीचे ना होए, वसे नीचे ना होए। कौन है पीछे बात कर रहा है? 40 लाख का पूरा टेंडर नहीं है। लेबर को इतना सर पे नहीं चढ़ाते हैं, है ना? बिल्कुल, बिल्कुल सही कह रहे हैं। हाँ, तो अरे सुभाष भैया, ये बताओ, हमारा पैसा देबो कि ना देबो हो? सुभाष कौन है? हाँ, अरे, अरे हमार देर होत बा, ठेका पे जाए के बा, समझावे वाला है। गड़बड़ भैया, जाओ। जाओ, 5 बज गए ना, 5 बजे इनके हुचकी आवे लागत है। हाँ। I want see this work. Want ना घांट यार, पहले तू आपन एका प्रोजेक्ट वाला देखो। ए, मालिक, मालिक। कह रहे हैं ये प्लांट देखना चाहते हैं। हाँ तो दिखाओ, दिखाओ। ठीक है। प्रोजेक्ट इनका कैंसिल हुआ यार, बरहम पढ़त ही बा। हाँ, चलिए दिखाते हैं, चलिए। हाँ, चलिए। दिखाओ, दिखाओ, दिखाओ। आइए। अरे इतना मारत काहे हो? काली हमहू मालिक बनबे। एक्टिंग आ भैया, एक्टिंग। ठीक है, एक्टिंग है ना? हाँ, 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 बहुत बढ़िया करत है बे, दुइ ठी और मारे, लेकिन प्रोजेक्ट हाथ से ना जाए। चलिए, चलिए। वाह, वाह, दिस ईटा इज, हाँ, गुड, गुड, गुड। यही ईटा लगवाना। हाँ। ठीक। ठीक है, यही लगवाएंगे। हाँ। का हो? अवगल? कुर्सी, चेयर। हाँ, कुर्सी, कुर्सी कहा थे, कुर्सी लावक जाओ। साले नहीं के। कुर्सी लेके आ जल्दी। साले कालीन ठेकेदार बना। आजकल के लेबर हमका कुर्सी पूछत है आइ के। हाँ, आइए, कुर्सी पूछत है। चलिए। आइए, ईंटा देखते हैं, सही लगा रहे हैं आप लोग कि नहीं लगा रहे हैं। हाँ, हाँ। रखो यहीं। चुतिया बनाए टहरात हो यहीं से। अरे राम हो। अरे? मार यहाँ कहीं बैठा हो? लायन तो। बताओ, लेबर सेबर यहाँ बैठ जाए हैं। बुरा मत माने सुभाष भाई। बिल्कुल। आप लेबर को सर पे चढ़ा के रखते हैं। सही कहा था मालिक एकदम। सारे बात बात पे अपन औकात भूल जाते हैं। हरामी साले कुकुर। भूखा ना सारे। मालिक। हाँ, हाँ, हाँ। मालिक, तू टेंडर पास करो। बहुत बोलता है भाई आपका लेबर। साले नहीं के, अपन औकात ना भूलो। टेंडर के बात ना हो तो मतलब तोहार सुनी तो ना सारे। मार डाल भाई तू है। साहब, आप ईटा चेक करें। हाँ, हाँ, चल के। चल, इन्हें को सत्यानाश ना कर दिए। चलिए ठीक है, ईंटा आपका सही लग रहा हमें। हाँ। थोड़ा और आगे आइए। और बाकी देखिए, टेंडर उसी ठेकेदार को मिलेगा जिसका लेबर मेहनती होगा। हाँ, जो मतलब काम कर सके। ठीक, तो अगर आपका लेबर ऐसा हो तो हाँ, हाँ, बहुत मेहनती है भाई, लेबर तो बहुत मेहनती है। थोड़ा दिखाइए हमें। अच्छा। कहाँ गइस बे? या, या, या। का, का, का? साहब की कुर्सी इधर रखो और ईटा हियाँ ले जाके रखो, ठीक है? रखो, वहाँ कुर्सी रखो। मेहनती, बहुत मेहनती है। बैठिए, बैठिए। सुभाष भाई, बुरा मत मानिएगा। हम मानब, हम क्रोध लाग बा हमरे। अरे, चल के उधर काम करो, यहाँ चिल्लात हो। दिखाइए काम कैसे करते हैं आपके लेबर भाई। दिखाओ। अब जूता निकाल के मारे लागब, कही तन उधर के चल के काम करो। एकदम नग्जिट हो चुका हो ससुर तू। साले हरामी, आजे सेठ हो, कालिन होबो लेबर, पटक के मारब। क्या हुआ भैया? सुभाष भाई, अगर इसी तरह काम करेंगे आप ना, इतना धीमे, तो एक साल में काम नहीं खत्म कर पाएंगे आप। अरे, और तेज काम कराओ भाई लेबर से। ए, काम नहीं कर। हम काम ना कर पाए इतना काम, हमें बस के नहीं ना। धीरे धीरे काम करता हूँ, कहा जल्दी जल्दी काम करो, तू धीरे धीरे काम करता हो। साले, इतना क्यों मारा थे बात बात पे? दिन भूलो ना, कालिन होबो लेबर। अब बढ़िया काम हो रहा है ना? अरे, बहुत बढ़िया काम कर रहा है, इतना तेज तो मशीन काम नहीं कर सकती है। सुभाष भाई। हाँ? थोड़ा पैर में मिट्टी लग गई है, जूता गंदा हो गया, कहीं मोची होगा आसपास में? अरे, मोची की क्या जरूरत है भैया, वो है नहीं, उससे बढ़िया मोची कहीं मिलेगा ही नहीं भैया। हाँ। ए! यो, यो, यो। हाँ, पास, पास होइगा? पास होइ गयो, हाँ, पास होइ गयो। बस थोड़ा सा काम बचा है, रुको, रुको। लियो, कपड़ा लियो। यही थोड़ा सा साफ कर दियो, साफ कर इनके जूतवा। धत साले, हम कोनो अरे? लेबर नहीं का बे? साफ करो तू। टेंडरवा, टेंडर चाहिए ना। साफ करो इसको, जल्दी करो, साफ करो। मौके फायदा उठा लियो, मलिक साले को खाना। बस, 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 बस। अबे, कहाँ कर रहा है बे? साले हरामी, टेंडर के नाव पे चाहे जौन कराए लियो। मलिक साले, काल तुझसे हम गुह ना साफ कराए तो बतायो तू। नट्टी साफ करवाउब साले, नट्टी तुमसे हरामी। बस, बस भैया, बस, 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 बस। हाँ, हाँ, बस करो। Your work is well, I am impressed. Your loan is approved. तो ये बताइए हमें कि पैसा जो है वो लेबर के अकाउंट में करवा दें या ठेकेदार के अकाउंट में करवा दें? ठेकेदार, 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 ठेकेदार। लेबर के अकाउंट में करवा दिए, बहुत ईमानदार लेबर है, मालिक को पैसा ऐसे कस कर है, ठेकेदार के होए? यहाँ ये बात समझिए, अगर लेबर के अकाउंट में पैसा आता है तो सही रहेगा। अभी ठेकेदार अगर पैसा ना दे तो अपने अकाउंट में मंगवाइए आप। नहीं, नहीं, हाँ, हमें ऐसे कोनो दिक्कत नहीं है। मेन बात है, हमें अपने ठेकेदार के ऊपर पूरा भरोसा है एकदम। देखिए भैया, लेबर के अकाउंट में आएगा, बहुत बढ़िया रहेगा, ईमानदारी से मालिक को दे देगा। ठेकेदार के पास पैसा रहे, झउआ लेबर मिलिहैं, चाहे जैसे काम करा लिए, तो काम आपके रुके ना मालिक। हम तो कहे ठेकेदार के हम करब। एक मिनट, एक मिनट, एक मिनट, एक मिनट, सोचे मौका दियो हमें। मालिक, इधर आओ, इधर, एक बहुत, बहुत इंपॉर्टेंट बात है। दुइ ठी अद्धा ले लियो, बैग पाइपर के या मैकडॉवेल के, मामला रफा दफा करा दियो, ठेकेदार के हम ट्रांसफर करवा दियो पैसा। देखो, ऐसा है, हाँ, ईमानदार आदमी हन, लेकिन तू कहा तो ठेकेदार के मैं करा दी था। हाँ, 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 हाँ। ठीक, ठीक, ओके। सुभाष भाई, आपका लेबर बहुत ईमानदार है, आपके अकाउंट में ही करा देते हैं। हाँ, मालिक। हाँ, हाँ। ठेकेदार के हम कह दियो। बिल्कुल, बिल्कुल। सुभाष भाई, अपना वो आधार कार्ड दीजिए और एक साइन मारिए यहाँ पर। लीजिए, लीजिए। हाँ, ठीक है, साइन मारिए। चलिए, ठीक है, पैसा आपके अकाउंट में आ जाएगा सुभाष भाई, ठीक है? ठीक, ठीक। जो भी आधार कार्ड लगाए होंगे आप, उसी नंबर पे आ जाएगा। और अरे, आपका जूता भी गंदा है, साफ करवा लीजिए, बहुत बढ़िया साफ करता है। हाँ, साफ तो बढ़िया करता है। ए, इधर आओ। साफ करो, साफ करो भाई। आप चलें, हम बस साफ कर दी थन। हाँ, ठीक। पालिश वालिश मार दी थन। ठीक सुभाष भाई। हाँ। हट। लेबर सेबर को ज्यादा सर पे मत चढ़ाना सुभाष भाई। हाँ, ठीक है। गए, आओ जूता साफ करो भाई, आओ। हाँ, लो। साले हरामी, हम ठेकेदार होई तू। अब तोहार लेबर के औकात में आए, हमका टेंडर मिल गया। गए, उठ, उठ जल्दी, उठ। तो हमरे अकाउंट में आए भैया हो, ज्यादा रुआब ना दिखाओ, ठीक है? नहीं पैसा वैसा 1 रुपया दियब ना तुमका, ठीक है? तोरे अकाउंट में कैसा है बे? हम अपने आधार कार्डवा दे यहाँ। हे भगवान, ये दुख कटता क्यों नहीं, साला हरामी कुकुर। साले हरामी आदमी, लेबरन के ऊपर कहूँ विश्वास करे लायक नहीं ना। किंचित ढील दिहो, सरऊ ठेकेदार समझे लागे अपने आप का। बरहम पड़ा दिबाय, कटहर न बियाह कराऊ, जिंदगी भर रंडुआ रहबो साले, पूरी ठंडी। छन से जो टूटे कोई सपना, जग सूना सूना लागे जग। अरे भैया, एटीएम तू ही रख लियो, ठंडी बा भैया।